हे भगवान, हम्मे अगले जन्म में छिपकली बनायो। काहे से ना कि उ मटकी जवन ही ना, केहू से नाई डरात, खाली छिपकली से बहुत डरात ही। और आज तो हुए परुआ भैया, चाहे जहाँ परा रहो, केहू पूछही वाला नाई है। परुआ के दिने केउ ना पूछत्तर है तुहें, चाहे जहाँ परा रहो, चाहे खेते में परा रहो और चाहे घर के पिछवारे परा रहो, चाहे कोनो आइटम किहाँ परा रहो, केउ पूछत्तर नाई है। ना यकीन आए तो फिर, ना यकीन आए तो फिर दिल बदल के देख लो। अरे तुमसे कितना प्यार है, दिल बदल के देख लो। तुमसे कितना प्यार है, दिल बदल के देख लो। का हो बनवारी भैया, सूतत हो कि जागत हो? मने काहे सारे जरन ते पाले है रे, हाँ? सुखवा, मने तोका देखात नाई हम का करित बाटी? मने सारे बैठा हई, तोरे देखात नाई बा। आज हुए परुआ, आज चाहे जवन करी यार, केउ कुछ कही नाई आज, जाने? और बीचे में बोल ना तैं, दिमाग ना खराब कर, सारे नहीं कहे। बैठा है तो कहत है सूता हो। अरे बनवारी भैया, 70 साल के मनई के उमर हुअत है और 35 साल तो वैसे सोए सोए गुजार दियत हो। और बताओ हाल चाल, कुछ मंगाओ, जर्दा पानी खाल चाल हुए। तू तो का हरदम मुंह लटकाए बैठा रहत हो मर्दवा। देख भैया, खाली हमरे खाए वाला जूता है, खाबे? नाही बनवारी भैया, वका खाली तू खाई लियो, हम्मे खरती तू पान मंगवाई दियो। बड़ी अमल लाग है यार आज। कहाँ से मंगाई ली बे? कल्हिया तो दिवाली रहा, सारा पैसा ओमें खर्चा होई गए। अरे तो उधारे मंगाई लियो। मने सारे, आज अमावस परुआ के दिने तहूँ हमें कर्जा देवावत है। अरे बनवारी भैया सुनो, वो पान ही पान क्या जिसमें जर्दा ना हो, वो औरत औरत ही क्या जिसमें पर्दा ना हो। और बताई तुहें, वो मर्द ही मर्द क्या जिसपे 2-4 हजार का कर्जा ना हो। अरे ठीक है भैया, अमावस परुआ के दिने 20 गारी दीहैं दुकान वाले। अरे गारी भरे दिए, और इहो कहि दियो, जौन उधार बाढ़ी हुए भुलाई जाओ तू। गारी दियो है, हिसाब बराबर। कल्हिया सारे रहा दिवाली, सबके हिसाब किताब कइ दिहे ही, यक्को रुपया केहू कर्जा नाई बाटी हम, जाने कि नाई जाने। एक ठू कहावत है, अन्हरे का आगे रोओ और आपन दीदा खो। तोहसे कहा बेकार है, तोहरे हरदम साढ़े साती घेरे रहत है बारहो मास। बताओ, बीड़ी पान का पैसा नाई धरे रहत हो, पता नाई कैसे तू जियत हो। अरे सारे, तो ई बतिया तोरहू पे तो लागू हुअत है। हल्के में ना लियो बनवारी भैया, 100 के नोट धरे है जेबी मा। अरे तो सारे आज तही मंगाई ले, खाई लिया जाए दोनों जने। ये भैया, हमरे काकी 5 साल के बेली भेली धरे रही। एक जनी कहे लागी तो कही, "हे बहिनी, हम 5 साल के भेली धरे हई।" तो पड़ोस वाली काकी कही, "ये काकी, तनी देती, तनी चीखित तो।" अब काकी काव कहत ही, "देबे करी तो ओराए नाई जात।" और वही मेर का हमरो है, ऐसे खर्चा करी तो उड़ाई तो ओराए नाई जाते। तोहरे के नाइन हमहू कंगाल बन के बैठा रहित परुआ के दिने। तो एक काम करो, तू यहाँ से जाओ और हमें बैठे सूते दियो, जाने हो? और नाई जाब तो? मूड खराब है पहले से, भाग के चला जाओ यहाँ से, नाई तो अब्बे सुखे जान लियो, परुआ आ जाए जाग जाई। तो अब्बे तुहूँ और देखहू वाले कहिहैं कि बनवरिया भैया बहुत खराब है। बनवारी भैया, एक बात कही, चाहे तुहें बुरा लागे चाहे नीक लागे, खराब तो वैसे हो, चाहे केउ कहे और चाहे केउ ना कहे। देख सुखवा, तै यहाँ से चला जा, हम तोरे मुँहे नाई लागे चाहित है। जीत मुँहे लागे वकरे। अरे वह जैसे जीत पावे, जीत तो पैबो नाई हमसे तू, तो मुँहे लागब बेकारे है, मुँहे लगबो न करियो, नाई जीत तो पैबो नाई। उठाई के पटकब ना तो नौ घुमड़ैया खाबो। जंगरे से नाई, बाती मा। यका तो तू जनते हो, बतियाइत हम कम है और लतियाइत ज्यादा है। जाओ बनवारी भैया, झूठ ना बोलो, इतना बड़ा गांव है, आज तक सुखे के केउ अंगुरी नाई छुआए है, अंगुरी, जाने हो? जे भी छुआए है, पूरा हाथ और पूरा लात छुआए है, तही कहत है। पता नाई कैसे भौजी झेलत ही तोका। अच्छा सुन, मान लिया जाए कि तोर बियाह कराए दिहन हम। हाँ करवायो, वह एक ठो साली रही, वकरे चक्कर में तू केतना हमसे आपन धान कटवाए डार्यो, केतना गोहूँ कटवायो, केतना गन्ना छिलवायो, केतना आलू बोवायो। अरे वो देखे रहन सरऊ, बोवत रहेव आलू जैसे केहू गेहूँ बोवत है। अरे तो भैया बनवारी भैया, जब हम नाई कब बोए रहन तो हम का जानी? अच्छा ठीक है, ठीक है, उ कुल बात छोड़, मान ले कि हम तोर शादी कराए दिहन। चलो हम मान लिहन कि तू हमार शादी कराई दिहो। फिर ना कहे कि बनवारी भैया हमार सदिया नाई करायो, नाई तो तोका हम जूते लइके मारब, यहो जानी ले। जौन ई तै कहा ले ना कि तोहार कोनो एहसान नाई हुए, तो ई एहसान मान के चल जौन कि हम तोर शादी कराई दिहन। अरे यार, हम तो कही कोनो बात के तुक कहबो। बनवारी भैया, हुए चाहे जवन, हमसे खूबसूरत और हमसे बढ़िया हयव नाई तू, लेकिन तोहार है किस्मत सही कि होई गे भौजी से तोहार बियाह। ऐसन है ना, किस्मत सही नाई है, किस्मत करे के परत है सही, बनावे के परत है, वका खरती ना मेहनत करे के परत है। सबके देखे में ना दूसरे के बढ़िया लागत है, और तुअर सारे आदतिये वैसे है। काव है, काव आदतिये ऐसे है? का नुकसान करत है? मने सारे खाना हमरेन के सादा पसंद है, तौने नुकसान न करे शरीर के। तुअका सारे हराम के पसंद है। परसों गए रहे सारे हमरे संगरी ते धनतेरस पे बजारे। तुअका सारे जब मोबाइल लेवे के रहा तो हमें बतियाई लिए दिए होते। काहे मने सुखे काका कम बतवैया है का? अरे तो ससुर पहिले सुनो, यह काव कांड करीन हुआ है। हाँ तो सुनाओ बड़के बप्पा। अब दुकानदार यहनसे कहिस कि कितने के बजट है, कहिन अरे तू देखाओ, हमें पसंद आवे, बजट के कौनो बात नाई है। अच्छा। तो ऊ ये नया आईफोन देखाइस, तो ये काव कहत हैं, तनी और हल्का वाले में देखाओ। अब सैमसंग अल्ट्रा देखाइस, ते कहत हैं ससुर और कम वाला देखाओ। ऊ वीवो V60 देखाइस, ते कहत हैं और कम वाला देखाओ। ऊ वीवो V50 देखाइस, ते कहत हैं और कम वाला देखाओ। ऊ इन्फिनिक्स देखाइस, ते कहत हैं और कम वाला देखाओ। ऊ आईसेल मोबाइल का वह चाइना वाला छोटका मोबाइल देखाइस। ये काव कहत हैं, बस भैया बस, हम यह हेरत रहेन। कहिन एकर दाम बताओ, तो दुकानदार कहिस, भैया एकर दाम है 600 रुपया। ये 600 दिहिन, अब आवे लागिन तो कहत हैं ऑफर है तोहरे दुकानी पे। कैसन ऑफर? ये कहत हैं एक मोबाइल पे एक ब्लूटूथ फ्री दियत हो। अच्छा, तब तो मौका देख के चौका मार दिहिन सुखे काका। चौका नाई, छक्का मारिस दुकानदारवा। यतना मोट लाठी निकारिस दुकानदारवा कि हमरे लोग भागेन, पूछो ना। मार दियत तो भगवान कसम कहित है, यहाँ के डॉक्टर सीधे रेफर करते हैं पीजीआई में लखनऊ में। वाह रे सुखे काका, मजा ले आयो तू। ओहो कल्लू भैया, दुकानदारी करे हो तो का इहो मने मतलब बा कि छोट मनई क उजार दियबो? जेकर थोरे बजट रही उ थोरे वाला लियाई, जेकरे ढेर बजट है उ ढेर वाला लियाई। मने केहू से डराइत है का हम? तो मने हम डराइत है का केहू के? बड़के बप्पा खाली एक ही चीज से डरात हैं। उहो भौजी से, हमें पता है। अरे नाही यार, मान सम्मान और दुनिया का है, कि काव सभे कहिहैं। हाँ तब का। अच्छा, और भौजी से नाई डराते हो? बिल्कुल नाही, तनिको नाही। जहाँ कहित है वहीं खड़ी रहत ही। उनका हम नाही, हम्मे वह डरात ही। जानत हौ, हमार कहा वह ना करे न तो मारी भुइमा लोट जाए वह। यह सैतियाँ दुबरान ही, जानत हौ काहे? काहे? हमरे डर के मारा। डर के मारा? वो कैसे दुबराई जात है डर के मारा मनई हो? अरे डर के मारे पूरे घर के काम करत ही, बाहरे काम करत ही, हमार मूड़ दबावें, हमार गोड़ दबावें। आज लेकिन दहिजरू पूत तोहार हम गटई दबाइब। केकरे इतना औकात है? अरे दादा हो, ई तो झिनकुआ के अम्मा के बोलिया हुए। बाजी गयन का? अरे कौनो उपाय लगाओ कलुआ, नाई तो आज परुआ जाग जाई रही। तू का जानत हो सुखे काका, ऐसे कहिहैं हमरे बड़के बप्पा। अब पुरानी बात पे मिट्टी डारो, दोनों जने बहुत मेल मिलाप से रहत हैं। तुम्हें का लागत रहा, ये दोनों जने अब कहिहैं? अब बहुत मेल मिलाप से रहत हैं, बहुत मेल मिलाप से रहत हैं, बहुत बढ़िया से रहत हैं। हाँ तब का सुखे, जैसन तू सोचत हो वैसन नाई हमरे रहित है, बहुत मेल मिलाप से रहित है। बच गयन दादा बारंबार। चलो बड़के। बड़के बप्पा, आओ चली चौराहा पे तो। का करे बे? अरे बड़के बप्पा, तोहार इतना मदद करेन है तो चलो कुछ खर्च बर्च कइ दियो यार। तुअर सारे ना दोस्ती अच्छी और ना ही दुश्मनी। तो भैया ताकव ना तोहरे लोग, वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियोवा के लाइक कइ दियो, शेयर कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो, बढ़िया प्यारा सा कमेंट कइ दियो। और सब जने कमेंट कइ के बताओ कि बस्ती कार्टून 706 के वीडियो आपके कैसन लागत है। अच्छा लागत है, कमेंट कइ के जरूर बताओ। चैनल के भैया जितना नया आदमी जुड़त हो और देखत हो, भैया, बाबू, बहिनी, काकी, दादा, दादी, नाना, नानी, जितना जने हो भैया, सब जने देखत हो तो वीडियोवा के तनी सब्सक्राइब कइ दियो। और ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती बस्ती कार्टून 706 के जरूर सब्सक्राइब करो और सब्सक्राइब कइके प्यारा सा कमेंट कइ दियो। खुश रहो, मस्त रहो और बस्ती कार्टून 706 देखते रहो। मिलब अगले वीडियोवा में। भैया, बाबू, बहिनी, सबका नमस्कार। लेकिन हाथ जोड़ के आप लोग से निहोरा है, विनती है कि चैनल के सब्सक्राइब कइके जायो। और हमरे बड़के बप्पा आज बच गई, न इनके परुआ जाग गए हुअत। लई चली थे इन्हें कुछ खर्चा बर्चा कराइब, खा पियब। और आपो लोग ऐसन कुछ ना मेहरारू कहो कि मार खाओ और परुआ जागी जाए। तो भैया खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 700 चैनल देखते रहो। हैप्पी दिवाली, हैप्पी परुआ।